हाँ। चली देखी, 11 बज गए, 11:30 बज गए, 11 बजे टाइम रहा, चमचवा हमरे अभी नाहीं देखाए पड़ा। फोन वोन लगाई, देखी कहाँ है। हाँ, नाहीं, हुआँ अधिकारी जब आइ गए होइहैं, तो बवाल होइ जाई। रोड पटत है, मजूर लाग है, हमरे सब हियाँ बैठा हैं, चमचवा का काव बताई। तनी बस चक्कली देखी, आवत तो नाहीं कहूँ। आवत तो है जानो। कहाँ रह गया हो? का फोन कर? यही में प्रधान इनका चमचई करबो? का करी? हाँ? चलो इसे आओ। कौन काम है बताओ? आओ, आओ, इसे आओ, तुमसे थोड़ा काम है। कौन काम है? बताओ। काम यह है। हाँ। आज गुंडई तोहार बहुत सुने लागेन है अब हम। कौन गुंडई हो? अब कौन गुंडई किया ना? जौने रास्ता निकरी था, कहते, "ए भैया प्रधान, रुको, रुको, रुको।" अच्छा, ये रुको, बताओ, छोड़ो। अभी नवा लेने इहे चीजिया बतावत है। ये का बतावत हो? कि चमचवा तोहरे शायद बंदूक लेके चलत है, धमकी दियत है। कौन चीज का धमकी दिया मैं? तो लागत है जो हमार वोटवा है, वो तू लागत है काट देबे हो अब। यही मारे तो लिहन है, आज वोटवा की कटी ना है, पूरा की वोटवा देखो। ये मेर गलत काम ना करो, बेइज्जती ना कराओ, या फिर प्रधनिया हराइ देबे हो। हरबो नाही यार, यही मारे तो लिहन है कि जे ना वोटवा दी जबरदस्ती लिया जाए। नाही यार, ये मेर काम ना करो। तो हार जाओ, जाओ। हम कह दें तो हारा हो। अब यहो सुना ना कि हमरे खिलाफ तो प्रधानी खड़ा हुआ था। तो का कहना करे, 5000 रुपया दिया था। तो यार, तो तुम्हें पहले बताइ दिए के चाही ना। का बताइ दी? तो पगार और बढ़ाइ दी तोहार हम। अब वो फिक्स होइ गया, खड़ा होते पूरा बनी बनी गए। अरे यार, चलो, तोहार पगरवा और 10,000 कइ दी थे ना, 5000 और बढ़ाइ दी थे। तोहरे साथे रात रात हमहू मनई पहचान गया है, हमहू प्रधान लड़ी थे। तो नाहीं मनबो? अब की उठाई वोटवा हम ही प्रधानिया। अरे कुल मिला के पगरवा हम तुहे बनाई चमचा। 15,000 दे दी। 15 ना, 50,000 दे तुम। 50,000 नहीं यार, अरे कुछ हमरो मुँह पियत है। ये 1 लाख जौन पावत है जौन प्रधानिया के। अरे यार, बहुत पेमेंट अभी फंसा है भैया, बाधा है। अभी हमें सुना 1 लाख आवा है और 10 लाख अभी बाकी है। 1 लाख आवा है, देखा तो मजूर लगाए देना, रोड पटत है और तुम्हें 11 बजे टाइम देना, तू अब आओ तो 11:30 बजे है। तो पैसा अधिकारी वहाँ आए होंगे तो का कही है? पैसा बराबर देबो ही, तो हमको समझ पहुँचे। अब देता ना तो हमको प्रधानी में हाल वाला भाग रही था, हमको वोट मांगी थे। एक काम करो, इलेक्शन अब तू ना लड़ो। काहे? तुम्हें 20,000 दे दी थे, फिक्स एकदम, ना तोहार ना हमार। 25 करो, छोड़ दी। 25? चलो डन हो गया, 25 सही है। चलो ठीक है, आज के बाद ठीक। आज कोटेदार के खैर ना है, चाहे जौन हुई, आज फिर देख लिया का हुई। प्रधान से शिकायत करा। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार। का हलिया? आओ, इसे आओ, सामने आओ। शिकायत करे हो तो का है, बताओ, शिकायत बताओ। कोटेदार ही, हम 50 किलो पावत रहे हैं, तो 40 किलो दिए, 10 किलो काट लिए थे। ये कौने हिसाब से काटत? कौने हिसाब से है, चमचवा? यार, हमहू बताई? हैं। हम तो गला कटवाला होई, 5 किलो हमें दीस रहा, बहुत हरामी है तू कोटेदरवा। यही तोहार नाम चमचा पड़ा है। अब चमचा का मतलब यार हम समझन, जब तुम्हें 5 किलो मिलत रहा, काटा रहा 5 किलो हुआ, तो तुम्हें हमें बताओ नहीं चाहिए? अरे तो हम कहे काबू कहे राजू प्रधान के ससुर, राजू प्रधान से ले लो घरा। हैं। तो हम का कही? रुको, हम हिला के हम कोटेदार के लेके फोन लगाई थे। देखा तो कितना गरीब है, देखा तो फाट वाट है, कितना परिवार है हमरे। रुको, हम कोटेदार के लिए फोन लगाई। 50 मिला था ना, हाँ। ठीक है, 60 दिलावा जी। ठीक है, 60 दिलावा मिली ना तो नहीं मिली। ठीक, ठीक है, रुको, हिला के हम कोटेदार के लिए फोन लगाई थे। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये नंबरा का से क्या? कोटेदार ला चट्टा। अरे, ठीक है, क्या जाना तो ही मैं रहा था। वैसे आई है। सही बात है। हेलो। हेलो। ये बताओ, कोटेदरवा तो कहाँ है? हम यहीं रहेन घर का, आप काहे यहीं बोलत? तो आज दिमाग खराब होइ गया है। अरे दिमाग का खराब होइ गया, बताओ। पहले बताओ तो कहाँ है? घरा है ना। ठीक है, रख फोन, आए थे लागे हम लोग। हाँ। सुनो, अब तू जाओ, हम आपन चमचा लेके हम जाए थे कोटेदार के घरे। चलो प्रधान। ठीक है, चलो। प्रधान भैया नमस्कार। नमस्कार। चलो, ये बताओ, फॉर्च्यूनर निकाल ली? क्या साथ रे फॉर्च्यूनर वो चलबो, मोटरसाइकिल निकाल चला देखा तो महिला आ गया यार, लोग से। क्या ना फॉर्च्यूनर, पानी नहीं बरसात। मोटरसाइकिल तू निकालो, वही मोटरसाइकिल निकल चली था। ये भंगरिया से? तब और का, बहुत है। ऐसा बताइए, टंकी आज फुल करवा दियो। अरे तो टंकी फुल हो जाई हो। हाँ, घुमाओ। कोटेदार के लगे चले के? हाँ, कोटेदार के घरे चलो, घुमाओ। खींचो यार, का? अरे यार, यहू में प्रधान के बेइज्जती करइबो? हाँ? अरे! कहाँ ना कराई देबो तू बेइज्जती, हाँ? का ना चमचे यही में करत हो कि मारो बेइज्जती कराई देबो। चलो। मजा में चला भैया, चमचवा का बात है आज? आज दुकान पानी का? हाँ? हाँ, आज कोटेदार के यहाँ तो आज मने हो देखो, 6 महीना हमारा प्रधानी रह गया है और वहीं से कोटेदार के ऊपर शासन ना कर दे। हाँ। ऐसा क्या ना यार, कि यहाँ पर आरसीसी करवा दो ना। अरे यार, सब आरसीसी हो जाई। अब देखो, ये खरंजा लगवाई दिया ना, हाँ? अब ये सब घूर घंटा देखो तो पड़ा है तो कैसे ठिकाए? पर आरसीसी करना लगवा दो, सबके लगवा दिए। लाग जाए आरसीसी। आओ, चमचवा मिली घर, वो मिली हो, घरा कोटेदरवा? मिली घरा, कोटेदरवा। का है जानो, बैठा तो है। नाही लड़ाओ यार, नाही हाथ। क्या तकलीफ है भाई? नमस्कार। बढ़िया है, बताओ कोटेदार। हाँ, बताओ। तोहार शिकायत बहुत सुनी। बताओ, कौन चीज सुनी थी, बताओ। अरे कहा, गल्ला उल्ला सबका काट लिया था। के कहा? अभी एक मिला के राशन आवा रहा परसों आना है, तो जैसे 50 किलो होता होगा तो 400 किलो दिया था। ये कैसे बता रहा है तुमको? शिकायत मिला है। हाँ? के कहा? नाही हो, तू यार चमचागिरी करब बंद ना करबा तो हमार लागत है पूरा कि हमें हराई देबो हो प्रधनिया। बात का है, का बताओ अपन? मैं बाबा टिल्लू। ये का यार चमचैया के हम अब का बताई? देखा तो गुंडे करता बंदूक बंदूक लेके चलत है। देखा कहीं से लुकवाया हो, हमारा तो ना काटे। संभर के रहो, देखा तो ना, अभी नवे लिया ना। हाँ, भैया दिया। अब की लागत है प्रधनिया वैसे हराई दी, तो आप कोटेदरियो चली जाई लागत है। हम लागत है। तो एक काम करो। हाँ, बताओ। ऐसे, भर दे, ऐसे 50 किलो में ऐसा 1-2 किलो काट दे, तो ऐसा लक्षणवा हमारे सबर करो। 6 महीना बचा है, जीत जाई, ओकरे बाद 50 किलो में 25 किलो अब की दिन जाए, एक चक्कर लड़े है। अब तो चमचवा सुनेन बहुत ऊ करत है। का करत है? अरे, अब हमहू सुनेन के ही। का भाई? कहा तेरे खिलाफ प्रधानी लड़त है। अरे, वका हम जान पाएन, बहुत बुरा हरकियाए रहन, वका ई 5000 देत रहन, अब की दे देना कहने कि चल 25,000 दिया तो का। हाँ। लेकिन जब ऐसा रह गया तो हमारे के का हुई? जा, वो चमचा हुआ, चमचा, चमचा ही उनका आपकी है जीता जो लक्षण, हाँ। उन्हें कि हम हटाई देबे। हाँ। ओका हटाई दे तब भी ठीक है। और जब हटाई देबे, तो आपकी बढ़िया से दोनों जने काटा जाए, हाँ, और गल्लो सबके आपकी आधा आधा करा जाए। अरे, याद करो। यह कमी रह गई तो अब का बताए यार, कौनो में जीत जाए तो भैया। अच्छा बताओ कोटेदार, आपके जीते हैं कि ना जीते हैं? नहीं। वह कह दे तो हम का करी यार, हम तो चमचा हूँ। कोटेदार हुए हैं। उन्हें तो खाली उन्हें तो कोटवा रहबे करी उनके, चाहे जे प्रधानमंत्री कोटवा नहीं लगे रही, हाँ, लेकिन तुहे कही थे चमचा हो तो चमचा घर रहो, गुंडई न करो। कहा ना तो बंदूक धई के आओ, लेकिन मानो नहीं। अब लुकवा लेते, चलो, अब तो ना देख पाई। और जो कोनो वीडियो बनाई ली तो का करबो? ये वीडियो वीडियो बना के आजकल डेट में यहाँ हुआ है। फेसबुक अगर वायरल कर दी, तब कहिए, "अरे, ये तो प्रधान के लड़कवा, वो प्रधान के चमचवा यार, गुंडई करत है, बंदूक वंदूक लेके चलत है।" बता दे, प्रधान के लाइसेंसी है ये। लागत है कि जीते नहीं देवे हैं। जीतबो यार, रुका रहा, सबर करो। बतिया, अच्छा बतिया है, कोटेदार। ऐसा रहेगा तो ना जीते, ये तो ना हटेंगे। अब देखते हो। वो है कहीं हमार कोटवा चला जाई, अच्छा, पूरा बिलाई गई काम। तो वो कौन में जुगाड़ करी, बताओ? ये तो हम तो कही सब 70 वाला क्वार्टर बंटवाई दिए, ये आज ही से शुरू कर दी। करवाई दी, हैं? इसको खंभा ले दिया। देख लेंगे। खंभा तू का करबो? जब तुम्हारे वो 70 वाला मिला कर रखे, तो काहे परेशान हो? हाँ, वो कोटेदार, आधा, आधा। तुम्हें वो मैंगो फ्रूटी रोज 70 वाला मिला था, वही मिली। कबो कबो जब हमरे साथे बैठा था, तब नीक अक्कन पाए जात हो, पिए खाए अच्छा, बतिया चलो, वो फोनवा आ रहा हुआँ से, पहुँच गए सब। 11:45 बजे तक कोटेदार घर से निकरन, पहिर वहिर के, साइड पर काम चालू है। अब ये चमचा हमार गायब है, और अधिकारी अगर आए हुई हैं, तब आप तो हमें कहीं सब इस्तीफा दे दी फिर। हैं? तो का हुआ ये? चला जाए? हाँ, चला जाए, और का। चलो तब देखा जाए। हाँ, प्रधान हो। का हो? अरे, चाय पिया दिया। चलो भैया, आगे वाले होटल में पियाई दी चाहवा ना। ना, ये तो हाँ, चलो, यहीं रुको, पियाई दी, चलो। आओ। हाँ, चाय ले कौन बड़ी बात है? चाय पिया जाता है। चलो। ये बैठबो? बैठो प्रधान। आओ निहायता यार, चमचा यार, तुम्हें का बताई, कितना चक्कर समझान कि मतलब प्रधान का मान सम्मान तो नहीं करा चाहत हो। प्रधान के चमचे ये राज ना, आधा हक राज है उनके। यही मैं करबे करबे तो प्रधानिया अभी किया ही था, तब तो नहीं कहा था कुछ। अरे हाँ, मानी था प्रधनिया खियावा था, लेकिन कुछ मान सम्मान रखो प्रधान के। अब तो कुर्सी पे बैठे लागत हो। 10 साल हो गए तब वो यार प्रधान। और मैं वहाँ पर तख्ता बैठावत हो। 10 साल हो गए, बहुत हो गए। चलो सर, थोड़े चाय बोलो। ए भैया, होटल आए तो दू ठे चाय दे दो तो। नमस्कार प्रधान जी। नमस्कार। और का हाल है? बढ़िया है। कहाँ रहे हो? बस ऐसा थोड़ा काम होने लगे आए हैं। काम बताओ। तो ब्याह ठाने हैं, बिटिया का तो पैसा चाह रहा। ब्याह ठाने हो? हाँ। कब का ठाने हो? अरे हाँ, अगले महीना। अगले महीनों में है? हाँ। तो हम का कैसे दे बताओ? अरे तो कुछ पैसा तो चाह रहा था ये तो। मने शादी ब्याह तू करबो, मैं तो वहाँ हम का करे पैसा दे दी भैया? अरे तो प्रधानिया जितावा अगर है तो कुछ तो हाथ लगाओ। चलो 1000-2000 दे देबे। 1000-2000 में का होई? तब का देगी? 1000-2000 तो जमीन पर हमरे। कुल मिला के तू भाग जाओ तो बताइए। काहे भागी? शादी ब्याह करिए यहाँ। भगाओ यार प्रधान, क्या हम अब भगाई? पैसा हम दे। तो रुको जरा, तो जा भागो। सबर करो। अरे भागो। भाग। अरे, 50 वोट आवत है। 50 वोट आवत है। अभी कल के ना देखे ना। तब ना भगाई यार, कुछ मदद कइ दी। कइ दी। हाँ भैया, यहाँ, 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 यहाँ। हाँ यार, ना भगाई यार। अभी क्या था जब भाई? यस बात है तो कै तारीख में है बताओ? अगले महीना में है। अगले महीने में कै तारीख का? 19-20 के है। 19-20 में है? हाँ। तो अभी तो बहुत टाइम है वो। बेड़ा बनवा दे। बेड़ा बनवाई दी? ये बनवा के टूटे नहीं जल्दी। डबल बेड बनवाई? तू बेड ना बनवाओ, 18-20 लाख रुपया दे दो। ना ही टूटी हो। बस ठीक है। बनवाए दी थे कौनो सस्ता वस्ता यार, खाली नौवे तो कराई थे, दे दी थे। का बात हो? चलो बेटा, कार बन जाई। 8-9 लाख रुपया दवाई। अतना ना है, जगह में कम से कम 1.5-2 लाख रुपया आई, बजट हमार बहुत फंसा है जाए। अब 6 महीने टाइम है। जय सरकार सदिया है, उनके वजह से तुरंते पगार इनके आई। और वही सड़क पर जाई थे, सड़क पटत हवा वही लंग। हाँ। पछू साइड में, तोरे गांव किनारे वाला, वो सड़क पटत है, अब वहीं वही जाई है। देखी मजदूर क्या काम करत है, क्या नाई करत है। चलो वो ज्यादा जरूरी है। इनका चमचा होई, बेड़ा बनवाई दे, खाना पानी व्यवस्था करवा दी जाए। चलो। जाओ। अब जाओ सर, देख लो। अब आप सब आपन देख लो। ठीक, हाँ जी। नमस्ते। ठीक, चलो, को देखे हैं, फरवा हाँ, चलो, सही देख लीन जाए ना, तो पता लागे कि गड़बड़ाई जाए। अधिकारी उधिकारी आ जाए तो राज